हे, हे, खदेरू, हे, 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 सुनो, हे, सुनबो। अरे, आओ, सुनी, हम जानी थे तू का करे हमरे पीछे परी हो। अरे, न भागो दादा, तू तो भागे लिया थो, 10 दिन से तुमका गोहराई थे हम, लेकिन सुनन नाय हो। तो आखिर भाई, एकांत में यहाँ तू 10 दिन से हमें काहे गोहरावत हो? अपने घरे गोहरावा करो। कह दो, I love you. काहे कह दी? कह दियो ना। नाही। अच्छा भाई। हे, आपन नंबर और दे दियो ना। नाही, हम नंबर नाही। गांव भरे में सबसे नीक तुही लागत हो, ठीक है? कही थे नंबर दे दो, नाही दियत हो। हम नंबर ना दिया, अम्मा हमार जान पइहैं तो हमें बाल देहैं, ठीक है? अरे अम्मा से नाही बतुआए का है, तुमसे बतुआए का है। अरे हमसे बतुआबो तो काहे, मतलब अब्बे केउ घरा बताई दे कि वह फलाने की बिटिया से बतुआत है तो? हम ना ई सब कइ पाए भाई, हम ऐसे कुछ से दूर रहा चाहिए, तभी पढ़ी लिखी था। अरे तू समझो, जब बतुआए लगबो ना, तब देखो एको मिनट रह ना पइबो। ना तो हमें ना दे दियो बाबू ना, दे दियो। अगर हम बतुआए लागब तो रह ना पाइब, तो हम पढ़ कहाँ से पाइब भाई? ना, हम पढ़ाई वढ़ाई में डिस्टर्ब नहीं करब। वो सब लड़की ही मेरे के कहा थी, हम जानी थे, ठीक है? नाही, और कौन लड़की से प्यार करे हो? यार प्यार नाहीं किहन हमरे। तो तू कैसे कहा थो कि हाँ, सब लड़की जानत ही? कैसे कहे का बताओ पहले। हमरे यार। ए, सुन लियो, हमरे सिवा और केउ नाहीं होए चाहे। मान लियो, ये कौनो जबरदस्ती है? जबरदस्ती है। हमार दोस्तों बतावत है कि ऐसे हुआ था। कहूँ देख लिहन ना तो मर्डर कर दिया। हमार तहार कौनो रिलेशन भपे ना कि सुकरे पहले तू हक जतावे लाग्यो। नाहीं दादा, बहिन तू यही मेर करत हो तो ब्याह शादी मान ले होइ जाए, तब तू कौन मेर करबो? नाही बाबू, ऐसे नाही करब, मुहाई थे, यही मारा कही था। सुनबो? हम भैया नंबर ना दे नंबर दे दो, मोबाइल। हम प्यार मोहब्बत में नाहीं फंसा चाहित है। हम लाओ अपन दे दी नंबर बना। नाहीं, मैं नाहीं दे दियो ना, ए बाबू, दे दियो ना। हमें नाहीं जरूरत है। नाहीं दिया था नंबर, अब का करी? लेकिन कहियो ना कहियो तो लेबे करे नंबर, चाहे जौन तू कह लियो, जाइत है आज। हो, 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 हो। आय हाय, चिड़िया कहाँ भैया दाना चुने गए रही? अरे गए रहन बाबूलाल ना, हाँ। लेकिन नाहीं होइ पावा। मिशन पा गई रहा। तब का? गड़बड़ाए के काम? बे नंबरवे नाहीं दिए थे, का करी? बहुत हरामी आदमी। तू वही के पीछे हाथ धोए परी ही भाई। अरे तो गौवा भर में सबसे नीक वो है, तब केकरे पीछे पड़ जाए? और नीक हमें खूब लागत है, पता नहीं काहे। वो ऐसे हइये है भाई, गोल मटोल है, देखन थोड़ा नीक लागत है। हाँ। और तू ही ना है। स्कूलियो में यहाँ ऐसे कई बिटिये परी ही ओकरे पीछे। अच्छा। लेकिन वो कोई के यहाँ भाव वाव ना दिया था। हाँ, भाव दे दीन। हाँ। और कुछ करेन गलत तो उनका हम जिए न दिया, इहो बताई दिहो उनसे। हम तुका हर एक बात के खबर आया दिया करी कहो तो। हाँ, दिया करो हमें तू। 50 रुपया दियो, अब हम नंबरवा लाए दिखा दे रुके। तू 50 रुपया की बात करत हो? हाँ। 500 रुपया दिया, 50 रुपया तोहार हो, 500 और दे दिया हम, तू नंबर ले आओ बस। नंबर ले आई? हाँ। 500 दे देबो? अरे तुरंत, तुरंत 550 रुपया दिया। तब इनाम, इनाम। ई बाबूलाल के बाएं हाथ के खेल। तू जाओ लेके आओ। कौनी लंग गए? यही वरियन गई ना। बगियो के लंगिया? तब का हमसे छोड़ा के भाग लिया था, पकड़ियो नहीं पाई थे हम। हाँ, तो एक चीज एका जान लो, नंबर तुम्हें मिल गवा। 550 रुपया तू तैयार रखो। हम तुरंते देब, तुरंते, एको सेकंड न लागी, जैसे हमर नंबर दियो, तुरंत एक हाथे से हम पैसा पकड़ाई। लेकिन बतावे के ना है जब फोन करे उनके लगे कि हाँ बाबूलाल हमें नंबर दीन। अरे हम भला बताई, इतना पीछे हम परी है। ना वो देहंगर है, हमें धइ के दबाए दे, कहूँ चरचरा हड्डियाँ टूट जाए हमार। कुछ ना है, तू खाली नंबर लेके कौनो बहाना से। तो लेके आई। हाँ, ठीक है, ठीक है, जाओ। अब लागत है कि पूरा होइ जाई। ओ हो हो, खदेरो भाई, का हाल? ठीक है भैया, कहाँ रहे हो? हम तोहीं खेरल रहे। हमार कौन काम लाग गए बाबू? एक ठो काम लाग गए, तोहरे फायदा वाली चीज। बताओ। ये बताओ, जैसे तोहका 10-15 हजार रुपया अगर वैसे मिल जाए फ्री में यहाँ, तो गंधात है हो? फ्री मिल जाए? फ्री मिल जाए हो। नहीं, काहे गंधात है बाबू? रुपया केका गंधात है? तुका गंधात है रुपया? नहीं, लेकिन बात ये है कि जैसे तू हमसे ऊपर वाले क्लास में पढ़त हो भाई, तोसे छोट वाले क्लास में पढ़ित है। तोहरे लिए ना है। हमरे लिए ना है, कहूँ इंटर में हमहू रहित, तो हमरे लिए रहत। बताओ। तोहका खाली एक काम करे का। का पढ़ाई के साथ साथ में भैया रुपया भी कमाबो और तोहार हर काम हो जाई। एक ठो फार्म भरे के पड़ी बस। कौन फार्म बताओ? है एक ठो फार्म, 20 रुपए के फार्म लागी, तो ओकरे लिए दिक्कत ना है। मैं कहत रहे कि हम अपने भर दिया, 20 रुपया दे तो के। हमें करे का है? रुपया तोहार एक न लागी, और खाली एक चीज है, तोहार नंबर लागी मोबाइल के बस। समझ गए, समझ गए बेटा, तू नंबर का करे लिया था? तू खुशबू के एजेंट बना हो ससुरो, जैसे स्कूलिया में यहाँ कुल बिटियन के नंबर वाला एक हमें दियत रहो, कमीशन खात रहो, वैसे उहू से कमीशन खाए के हमार नंबर लेके ओका जाके देबो है। यार, तोका भरोसा ना है, खदेरू भाई। सोचत हो ना, वो काम सोच के छोड़ दीत है। हमार बतिया सुनबो पहले। हाँ। वर्मा का नहीं जानत हो? टोपी वाले, टोपी वाले। जानित है। उ नहीं भरत है फार्म, अगर ना विश्वास होई तो तू पूछ लिहो यार। नहीं तो हमें अरमा बरमा से काम ना है भाई, तू जाओ अपन काम करो। 15,000 के बात है भाई। अरे, 15,000 के बात हो चाहे 15,000 के बात हो, जाओ तू अपन काम करो भैया, हमें फार्म वार्म नहीं भरवावे। नहीं भरबो। हाँ। अच्छा, वैसे नंबर दे दे, कौनो काम लागे तो बातचीत कर लिया करी। और वर्मा जी का बताई दियो। हाँ। कह दियो कि खदेरू यही सब मामला में ना परिहैं। अच्छा ठीक है, वैसे कौनो दिक्कत ना है भैया, जैसे आपन नंबर दे दियो। अब हमें कौनो काम लाग जाए ना, तुहीं के लाग जाए, तो हमरे पास नंबर होए के चाहिए एक दूसरे के पास, जैसे अब साथे पढ़ा जात है। तो कितना दूर रहा जात है बाबू, हमरे घरे आके बताई दियो। और हमरे घर के नंबर तो तू लिहे हो, हमरे बप्पा वाले फोन करके बताई दियो, हम हाजिर हो जाब। यार, तोरे बप्पो से एक दिन तोहार नंबरवा मांगेन तो कहा थे कि ओकर नंबर हमरे लगे है ही ना। असल में हमरे घरा वाले जानत हैं कि लड़का पढ़ासुक है। हाँ। अब्बे नंबर दे दिया। हाँ। तो यहर वहर बतवाए लागी और यहर वहर घूमे टहरे लागी। नहीं तो हम तोरे लगे तो बस फोन ना करब भाई। ना तो यही पाए नंबर ना देते हैं भाई। दे यार भाई, दे। ना, ना। तू नंबर ना देबो? अरे देबो यार। नाही भैया। 550 रुपये पे हमरे पानी फेर गवा। साला केतना हरामी है हो। ई जौन में पढ़ाई लिखाई में तेज है, उससे का दिमागियो तेज है। बताओ, दिमाग लगा लेगे कि खुशबुआ भेजे सोई। रहा बच्चा, तोहसे नंबर लेके हम रहबे। खदेरू भाई, का हाल है हो? सब बढ़िया भैया। काकी काका कहाँ है हो? वह लो यार, अभी तो हमें हुआँ कचवाए रहे हो, अब हियाँ कचवाए हो। अरे काका से हो, काकी से तेबे काम। कौन काम है? काम है थोड़े, पहले बताइबो कहाँ है काकी? नाहीं है भैया, गए हैं हुआँ बाजारे। बाजार? हाँ, साग सब्जी लावे। दोनों जने? घरे अकेले? अकेले हैं। ए खुशबू, रुकबो, आ जा। कोई ना। कोई ना है? कोई ना। इनके अम्मा पापा ना है? कोई ना है, नंबर मांगो अभी लग। नंबरवा दे दो बाबू ना। है, दे दियो ना। अब हम जाइत है तब भाई। नाही जाओ ना, रुक जाओ। हाँ। हाँ। नहीं, तो भाग लिया, अब हम फिर नहीं पकड़ पाए। तब हम नंबर ना दे पाए भैया। ये मेरे काम ना हो पाए। तब कौन मियाँ? भाई, अगर इनाम पकड़त तो रुपया लागी अब 1000। तू 1000 नहीं, 1200 रुपया लिहो। खाली हम से नंबर ली बस, 1200। 1200? हाँ, 1200। अरे, तोरा धंधा किहा हो यार। अरे, अब तोका तो हम छोड़ ना सकी, तब खुशबू नंबर ले ले, चाहे मर मिट जाए। मोबाइलिया तोहर का दे दियो, खदेरू दे दियो। का कहे बाबूलाल, मरे मिटे के नाम ना लियो, अगर ये मर जइहे ना तो तुमका मार डारब। अरे भाई, कहे ना, खाली तुका नंबरवा चाहिए ना, मोबाइल निकाल, हम तब आया हम। ए, ना, ना, मोबाइल ना है, लकवे ना खोलब, लकवे ना खोलब। क्या का खोल लकवा? दियो, खोल दियो बाबू। अरे हम जाने थे 3215, हम देखे ना। अरे तो हमार लाख कहाँ जाना था बाबू, बदल दिया ना, फिंगर से खुली खाली। फिंगर से, ये कौन अंगुरिया लागत? ना बताए। अंगुरिया ना बताओ। अंगूठवा लगाओ, अंगूठवा इनका। वो नहीं लागत है। हाँ, वह नहीं लागत। ये क्या लगाओ? अरे दादा, अरे बाप, जबरदस्ती करत है कुल, अरे बाप, केस कैसे खोली गा, खोली गा, खोली गा, नंबर पाई। मैं कहूँ काका काकी आ जाए तो दिक्कत हो जाए। लगाओ, फोन लगाओ। हम नंबरवा अपन ले ली था, अपन डाल के क्या? हाँ। अरे बप्पा, ये कौन जबरदस्ती हुआ है? वही लागे दिहा होते तो का रहा? हम प्यार मोहब्बत नाहीं करा चाहित भैया। गए नंबर। अब तू कैसे नहीं कर बोलियो अपन मोबाइल, हम फोन करब तो उठाई लिहो। अब छोड़ दी? उठा, हाँ, छोड़ दियो, छोड़ दियो, बहुत होई गया, नहीं तो सांस फूले लाग होई मेरे बाबू का। उठाओ। बाबू बना है बड़के, ये बड़के हूँ, हाँ। बस ठिकाने हो। कुछ पिराइला? वह दिन रात कटैया, दादा। अच्छा, उठाओ, उठाओ। वह दिन नंबर ना आए थी और रात में हम 500 में रह जाए, तो आज 1200 बना, 1200। चल, हम तो का घरे हमारे चलो दिए थे तुरंत। अहे, फोन करब तो उठाए लिहो, ठीक है? नहीं उठेबो? उठाइब, उठाइब। ना उठेबो तो तोहरे घर आए बैठ जाब ना, तो जाबे ना करब। कौनो जबरदस्ती है भैया, ये कौन बात होता है यार? अगर रोवत बिटिया नहीं दे, बक। बतुआ ही का जब अपन फांसी दीत है। हम वहाँ पे तुमका खाना पीना दिया, अकेला ऐसे घूमत हो। तू चलो, हम आइत। आओ। तू बहुत गद्दारी किया हो, ऐसे कही थे कि हम भैया बंद करवाई देब। का बंद करवा दी? थाना में बंद करवाई देब तुमका। क्या का हम? हाँ, FIR करवाई देब कि बाबूलाल जबरदस्ती करवाए के हमारा नंबर देवाई। हम तुका छेड़खानी में बझवा देब। तो प्यार करे के पड़ी। फूलमतिया का नंबरवा तुका हम बताए थे ना कि बताए देबे कि वो बिटिया कहाँ छेड़त। हम कह देब जानत हो हमसे बतुआत है तो कह दी कि हाँ हमें छेड़त रहे। जाओ, जाओ। अब शांत रहबो ना? हाँ, हाँ। तो बतुआओ, 1200 के जुगाड़ माल लाग गवा लाला तोरे वजह से। हाँ, खुश रहो तुम। बर्बाद हो गया ना।